का दिखात रहा, का दिखात रहा? भैया, ए, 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 रुका, का करे हमरे बाबू को मारता है? तोरे बाबू है ना? हाँ। ए बताओ, हमरे घरे में झाँकत हमार मेहरारू देखत है। का यार बाबू, हियाँ बेटवा कुंवारा बैठा है, अपना दूसरे के चक्कर में आ। इतना कबाड़ इकट्ठा कै ली नहीं, अब की कबाड़ी आए तो बेच के आराम से पैसा पाई जाब, बैठ के खाब, दिहाड़ी करे न जाबे हम। लौंडे, ए लौंडे। का बा बाबू, कुछ कहा था का? तोरी अम्मा के नारियल पानी पियाई, ससुर के नाती मंतर पढ़त आई। सारे तोका सुनाबो करत है कुछ। ए बाबू, हम संतोष पागल ना भाई, 5 मिनट में मार के मुआई दे। अबे साले, त हमका मरबे, हैं? साले, नहीं तो एक टाइम जो रोटिया पाव दिया, उहउ ना पउबू। कामे चलत है कि नहीं? हाँ, चलबे। कहत है बाबू। का? ई अरिया देखत है? हाँ, देखत तो वही मोरचानी है। कितनी मस्त लचकती है ना? हाँ बेटवा, लचकत तो है। इतनी मस्त बुआ कमरियो लचकत है। ससुर के नाती तू बौरा है क्या? ज्यादा पगलान हो बताऊ। मरे चप्पलन का भाई मनई बनाए दी सारे। गाँव में घूम घूम बाबिंद हो गया है। यही सब आवत है तोहका। चल गाँव में जल्दी। अब चलत ही, फरुआ तसलवा लै ली। हाँ, लइके आओ, हम चलत ही आगे, लइके आओ जल्दी। ए, हमका उल्टा सीधा कहत रही है त ना है, हम कई दिन तेन के मरचा लाग गा। अरे कैसे बनी हो रामा, कैसे बनी, फुलौरी बिना चटनी कैसे बनी? बाबू हो। फुलौरी बिना का बा? बाबू हो। अरे बोलबे। बाबू। दातुरी मैया के गोड़ हाथ दबावा ससुर के नाती। तोहार महतारी जौन आटे संझा सुबेरे गोड़ हाथ दबवावा, ओकरे बाद जौन आटे तू सारे नहीं के बाबू बाबू करे। का वा बतावा? वो कहते बाबू। का हो? आज जौन कमो करे चलते ही ना, हाँ। जब पैसवा मिले ना, हाँ। ओके एक हमका नया पैंट बुशर्ट खरीद दे, ई फाट गया बा। उहै निहाद बाटे, पहिने के चड्ढी नाहीं, नहाए के तड़के। हैं? ससुर के नाती, अबे दिहाड़ी ना लगाया, और पैंट बुशर्ट पहले न चाही। बहिरा, चल पहले कामे। जो भी आ गया है ससुर के नाती तोसी। कहा थे बेटवा? हाँ बाबू। तोहका जितने कहे बेटवा, लैट्रिन ऐठी बनवाए देते, उठा आपा जाए के बैठ जावा करी हम। अरे यार बाबू, आज मिस्त्री आवत कहे यहाँ, बन गए आज लैट्रिन। और तू हमका रोज रोज एक कहीं परेशान ना करा करा, ठीक है ना? ए बेटवा, एक चीज बता देता ही, हम तोहका ना परेशान करे, तू हमका परेशान करे यहाँ। ये देख हम परेशान के है तोहका। ये बतावा, ठंडी में हमरे जानत है पेट करारी पकड़ ले है, मान ला दूसरे करारी में जाते ही चार गारी चार धमकी ऊपर से हमका देत है। अरे तो बाबू आज बन जाए ना, आज और जा कह ले जैसे रोज करत है। यह एक महीना चलात है। आज बन जाए, मिस्त्री कहे आवे, परेशान जिन होवा। आवे कहे हैं? हाँ। चलो ठीक है फिर। हाँ जा। कहाँ तई भाईवा? हाँ भैया बतावा। ओ, भगत के घर कौन है? अरे यार भैया ही अगवा है, चला जा। अरे अगवा चला जाई? अरे भैया बगलिए बा घर है। अच्छा। हाँ। अरे कहा तो हियाँ आवा। अरे भैया मैदान दाबे है। अरे मैदान दाबे है तो हम आपका रोकत ना यही। हाँ बोला बोला। लेकिन उनके खिया जौन आटे उ बने के रही लैट्रिन वैट्रिन। हाँ यार भैया। अच्छा। हाँ। तो जगहिया मतलब कहूँ फर्जी उर्जी त ना बा? या, यह अगवा घर पार करबे भैया, नहीं घर आटे। अच्छा। हाँ। नाम का है? अरे भगत पूछत है। भगत? अरे हमरे लड़कियों के नाम है। ए, खोदा पहाड़ निकरी चुहिया, वही निहारी है। अच्छा भैया, के है तू? अरे हम मिस्त्री है, लेबर। अरे भैया, वो हमार बेटौना बाटा जा। हाँ, तो चला दिखा दे जमीनिया ना। अरे यार भैया, हमरे मैदान ना बह जाए दे। जा, जा। कहो भैया भगत, कहो भगत। हाँ मिस्त्री, हियाँ ही। आइए भैया। भगत भैया, जय राम। जय राम काका। ए टकलू, होश से बोला, बता देता ही, चाहे काम करवाउबे और चाहे ना करवाउबे। का कहता बाबू के हमरे चापा? कहो के यार? बे साले बहिरा, दिमाग खराब करे है। काका कहा तहा काका। हाँ, तो ढंग से बोला ना। ओ, वैसे कहे के ना चाही भैया, बताओ तो शर्म लागत है। ई साला नालायक बेटवा आया हमार। बहिर है थोड़ा ना, ऊंचा सुनत है। अच्छा, तब है ये उल्टा सुनता है। तो कहत है भैया। हाँ। लैट्रिनिया कहाँ बने आपके? जमीनिया में। अबे साले बकचोन्हरई, यहाँ का उल्टा पैदा भए का बे तै? हैं? अरे लैट्रिन ससुर के नाती जमीनी न बने त का आसमानवा में बने? अरे हमारे कहे के मतलब ओका स्थान दिखावा, कहाँ बनवाउब्या? एस पूछा ना यार काका, तू यार बुढ़ाई जाए उल्टा सीधा। हम बुढ़ा नहीं। का बाबू? का? कहते बाबू, अबहीं का छनवा वनवा की बात करता? हम तो कहते पूड़ी उड़ी ना छनवावा, बढ़िया संझा की काम कइ लेवे, जब चले हो खा पी के चले हो, जने संझा खाना न बनवाए के होए। अबे ससुर के नाती, बनवावे कहत ही। ये तोका पूड़ी सब्जी ना खावा, ये नेवता ना दे, दिहाड़ी करे आया। ए भैया, तू चला जमीन दिखावा यार, ई साला हमका बौरहा बनाए दे। वैसे लेबरवा लाया यार काका। शांत रहो। बाबू। हाँ। तोहार सकलिया जैसे भिखारी लागत है का? अब बोला ना फालतू, बताई देते ही। का हो भाई बा? हाँ। इस तरह भाग कटही कुकुर जियाया यार तू। काटे ना यार, उ जियाई है घरे में। अरे जियाई है तो का करे, माथे पे लिखा है ना काटे? काट ले तो जाओ ना तो पांड सुई चली लगवाई हम घचा घच। दिना में समाऊ वही कहाँ काटत है? अच्छा, जगह ही बतावा कहाँ तोका बनवाओ का? यहाँ ही बने। अच्छा, हियाँ बने? हाँ। अच्छा, तो मान के चला आपके एरिया ऐसे लाई लीन जाता, ठीक है? हाँ, हाँ। यहाँ से यही इतना, या इतना बड़ा बहुत रहे ना? हाँ, हाँ, ठीक है। हाँ, तो एहमा मान के चला आपका, हियाँ आपके जौन आटा टोटी होइए। हाँ। टोटी, और एक इतनी हाथ धोए वाला। हाँ, ठीक है। किनारे। और या हियाँ जौन आ बीचों बीच सीट होइए। हाँ, मान लीन होइए। तो सही है ना? हाँ, सही है। चला फिर हो, एक काम शुरू करा हो। लेकिन यार मिस्त्री। का हो? सब चीज तो बताए जा तू। हाँ। एमा हिला कैसे जाए? का बा बाबू? अरे कहा तहा यार, जौन आटा एहमा हिला कैसे जाए यार, गेटवा मतलब इनका ना बताए ना। गेटवा कौने कहती रहे? अरे यार बाबा, एकदम हाँ पगला ही का। तनी देखा, एक ऐसे आवत है ऐसे। हाँ, ये क्या है? आया ऐसे। हाँ। या ही ऐसे बन जाए मोहार। हाँ। मान के चला। सही है। गेट लाग जाए। हाँ। ओमा कुंडी जब ऐसे करबे, जब ऐसे ठेलबे हैं, हाँ। जान ला गेट खुल गया भाई। हाँ, खुल गया। अब ऐसे जाए के, ये ऐसे कर बैठ के आपन लैट्रिन कर लिया। ए, का हाथ लगावा तू, है? अरे यार, अब लैट्रिन तैयार ना रहे, लैट्रिन करे बैठ गए। ए यार, एकदम है तू पगलई का, हैं? का पागल है? अरे, एक एग्जांपल देत रहन भैया। ए यार, काम साम ना होए यार। अरे यार भैया, पहले ही बतावा। का? जैसे मान ले मिस्त्री, हाँ। तीन तल्ला घर बनवावे के कैसे बने? बाबू। हाँ। कहत है अबे कम है, एक कटही कुकुर जियाए हैं, का करे तीन पिल्ला पाली हैं। अबे साले बहिरा, कबे साले तो लंठ के घोड़ी में पैदा भा का? अरे वो तीन तल्ला मकान के बात करता हाँ। अच्छा बाबू, ना समझ पाए हम। हाँ। आपका जौन आ रेता, सरिया, सीमेंट, गिट्टी, ई सब व्यवस्था करे के पड़े और मिस्त्री के दिहाड़ी जौन आटे उ करे के पड़े, तो तीन तल्ला के मकान आपका तैयार होइ जाए। बात है बाबू। का? ई हड़िया का करबे? साले बहिरा नहीं की। ससुर के नातिया बोलू ना, बता देते। मुंह खड़ा हुआ ऊपर चढ़ लेता है। कहो मिस्त्री। का हो? तू यार कहा था गिट्टी, रेता, सीमेंट लागे तीन तल्ला घरे में। हाँ। और जौन कागजवा में बनाए देती। का हो भाई वाह? ई साला मुरहा पैदा भा बाटे का? ई साला बताओ, कागजे में तीन तल्ला मकान बनवावता है। अरे भैया, ओकर बात जिल्ला मोटे दिमाग के है वो। अरे हमार कहे के मतलब बाटे कि जौन कागजवा बनावत है ना, हाँ। उ नक्शा आटे, समझा? अच्छा मिस्त्री, वो हम सोचे ना कि कहाँ से 16-16 मंजिला बना देती ना नक्शों पे। हाँ, तो एक काम करा, अब हियाँ से हटत जा, हमसे यहाँ पर प्रोग्राम तैयार करी। चलो ठीक है, तैयार करा। हाँ। ना, हम ही बैठा रहब, ना तो भरोसा ना, ना पता लग मसाला बचा के जान तो कच्चे गारा लगा देतो। ए यार, का करब मसाला यार, ले जाए तो है हम। अरे कौनो भरोसा ना, ना चुरा चुरा ना पूरा घर बना लेती ढेर मिस्त्री। अरे वो हमक मिस्त्री हम ना वही यार, समझे? हमका जब ये सब करे के रहत ना, तो जानत ना यहाँ का करी थे। हाँ। कुछ ना करी तो। हैं? अरे कुछ ना, तो कह दिए पे, बस और कुछ आवत ना। भैया, सामान कहाँ बा, आप बता दें बस। मिस्त्री, वह ईंटा रखा है, हाँ। वह बा रेता, वह बा गिट्टी, हाँ। वह मड़ही में सीमेंट है। अच्छा, चला ठीक है, जाए आप, हम काम करवाउब चालू कर। हाँ, ओका मंगवा लेन से। हाँ, बिल्कुल यार। और बैठे ना पावे, हम देखत ही। अरे यार, बैठिहैं का करे का, तुसे तो पंचर हुले रहत है। ए, एक काम करो, नेई खोद फटाफट। का? अरे नेई खोद, नेई। अच्छा। ना तो एक काम कर, नैया हम खोद लेते ही। तै जा तनी जौन मसाला तैयार कर, 6-1 के, जा। ठीक है। हाँ, जा। अबे ससुर के नाती, फरुहा देते जा। हाँ, चली फरुआ तोहका दे दी और रेतवा हम अपने दतवा से भरब ना। अबे यार, एकदम बौरही ना है का? ए भैया घर मालिक, एक फरुआ के व्यवस्था करा यार भाई। लाओ, लाओ, जल्दी लाओ। लावत है। ए छोटकऊ। का बा? मिस्त्री फरुआ मांगत, हाँ, चला जाते हैं उनका लेके, हाँ, ठीक है, घर में से। फरुआ अरुआ हम ना लइ जात दे। काहे का? अरे यार, पढ़त लिखत है, जे देखे लइ जाब, कहिहैं लेबराना करे जाता। जौन लैट्रिनिया बनवावत है, हम तू न जाबू का? जाबत है ये। अरे तो यार, फरुआ देम का होता तोका? फरुआ देम कुछ ना है, गाँव हमार इज्जत ये है, ठीक है, तू जा अपन दे। बड़ी इज्जत या, ये मोबाइल चलावा, बार बार कहीं ले ले यार। और न कमाए धमाए कहा, ना कुछ काम करे कहा। चलावत है तो दे यार, बाबू के पैसा से ले, ठीक है, बोले जिन। ये बतिये बा ना। ये तेरी सरक सरक जात है। हाँ, हाँ। अब बढ़िया दिखात है। रोहिया का करत है? अइला। ए, हमरे बस, तेरी बस। बहन की बियाह करबा कि रहबे रहबे? को देखानी? अरे यार भैया, रुका रहते हैं। ए, पहले ही बताओ। का भैया? ते हमरे घर में का झांकत है? अरे यार भैया, कुछ ना है बस। का कुछ ना है? क्यों घर में से झांकबे बेटा? अरे घरे में ना झांकत यार, जानत ना ना भैया यार। हाँ, का ना जानत है? असल में देखात बढ़िया रहन ना एक की। का दिखात रहा? अरे वहाँ देखात रहन है। का दिखात रहा? का दिखात रहा? अरे भैया, ए, ए, रुका, का करे हमरे बाबू को मारता है? तोरे बाबू है ना? हाँ। ए बताओ, हमरे घरे में झांकत हमार मेहरारू देखत है। का यार बाबू, हियाँ बेटवा कुंवारा बैठा है, अपना दूसरे के चक्कर में आ। ससुर के नाती बहिरा नइके, साले नइके टीवी देखत रहे, इनके बीबी ना मारतिया। तू टीवी ना, मैं बीबी न देखत रहे, हमका पता बा। अरे हे भैया, जा, जा यार, छोड़ दे, गलती होइ गई यार। का जाए दे यार, घरे में झांकत है, देखत है। इसे में इनका कोनो गलती ना है ना, कुछ देखान ना हो, दूर के नजर कमजोर यह है। का बा हो? काहे मारता? कुछ ना यार, वो तो ये काम का लगाया है यार, भाव मरवावत है हमका तो। अरे तो गलती का करे के रहा? ए यार, घरे में झांकत है, हमरे बतावा। टीवी देखत रहा भाई बा। तू यहाँ काम करा है, टीवी देखे है, बताओ। चला ठीक है भाव, मार ले। चलता है काम करे। काम करा है, काम करे, समझे? फटाफट काम करे। ना दे गाँव देखाए ना पउबे फिर, गोड़ हाथ हम तोड़ डाउब। केहू घरे में झकबे तो। का बा, केका मारत रहा? अरे, एक ही मिस्त्री रहा, खिड़की से बताओ, घर के अंदर झांकत हा। हम जानत रहे तोहका देखत हा, टीवी देखत रहा। अच्छा, तो तू मनई पूछ लेत तो कि वैसे तुरंते मारइन लाग गया है। अरे, तो उनहु की तो गलती है, ऐसे घर में केहू झांका जात है, वो वहाँ मिस्त्री आना करे तो। तोरे से तो हम कहती रहे, देखे हा। हाँ, रहू तो। तो फिर कैसे घर में आई जाई था? अरे, हम कहे आए होबू। चल, अच्छा। तो भैया, अरे नमस्ते, आप सबका सबसे पहले गणतंत्र दिवस यानी कि 26 जनवरी के ढेर सारी शुभकामनाएं। तो भैया रे, वीडियो आप सबका कैसे लाग, कमेंट में जरूर बताइए। अगर वीडियो अच्छा लगा हो तो वीडियो का लाइक करिए, शेयर करिए और जो नए हुए चैनल पर, चैनल का सब्सक्राइब करिए। गुन्नू, का लिए हो बेटा? क्या है ये? बोलो। बताओ। नहीं पता? क्या है? बोलो। बताओ। झंडा है। झंडा है तो तेज से बोलो ना, ये तो झंडा है। तो भैया रे, वीडियो का आनंद लें। अब मिलब अगले वीडियो में, तब तक के लिए बाय बाय। जय हिंद, जय भारत।